ऊंचे कुवनवा के नीची जगतिया निसर गइला हो, हाँ निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो। 24 घंटा खेते में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कलिया हई, रोज गोलगप्पा खाब ना। जाने भगवान भैया लोग कहे के नाई जाई, कहू हमार बूढ़ा इहे सुन लिहे, इतना कहा तो दुई टकवा ना, राम जाने जीव का काल होइ जाई, काल में बतिया के। हैं? ऐसन नेवती है, ऐसन नेवती है कि का बताइए, जनबे करते हमरे बूढ़ा का, हैं? गुस्सा ना के रहत है दादा। चौबीसों घंटा देखा तो हमेशा लड़े के मूड में रहती हैं। ई ना तो मन से अलगे रही थे कुछ। अजा हमारे झिनकू के बापा, काहे चला गइले हमारा ददई? बहुत याद आवत है तोहार झिनकू के बापा हो। सोचे रहन कि नैहरवा चलते हमरे संगरिया भतीजवा के बियाहवा में दुनो जने डांस करा जाता डीजे पे, कमर तोड़ डांस, हाँ। लेकिन हमार कुल सपना चूर चूर कर दिया था झिनकू के बापा हो। हाँ, हम एकदम बर्बाद होइ गए कुल ओर से। एक तो तू और बर्बाद कर ढारे है जरा जनई के। कैसे बताई आपन दुख तकलीफ है। तू है तो चल गए है बम्बई, हाँ, कहीं तहीं दुइ चार पैसा दुकान उकान खोल ला, घर ही रहा, हाँ, लेकिन तोहरा दीदा लागत नाई है मुंबई का लड़किन के छोड़े के मन नाई कहत है। और जहिया पहुँच जाए मुंबई अचानक मना, वह दिन तोहरा धज्जिया उड़ा दोगे, देख लेहन कुछ है, ठीक है, झिनकू के बापा, चला गए। ई नाई कहिन कि सदियों दिन काट तब जाई। अरे ये हमार जीजी, अरे दादा, ई हो कहाँ है दादा? हमार जीजी हो कहाँ है रे मोरी मैया, कहाँ है दादा? जा भतरा काटा, कौनो बतिया, कौनो गनवा गौनैया, हम कहूँ अकेले शांति में बतुआए चाहित है ना, कहू तो कह नाई पाए दुख विपत, अकेले में बउआए तब वो भतरा काटे देखे नाई सोझाती माई लोग। हाँ, राम जाने जीव जर जात है, जीव ना जानी कवन आफत डाप आप मरे, पर ये जवन की यहाँ है, जीव जरा ढारत है। अरे ये हमार जीजी कहाँ है वे जीजी, कहाँ है दादा? बर्बाद होइ गया दादा ई कुल चीजिया। अरे दादा हो, कहाँ है यू? हाँ? ए, का है गे भतरा काटी है तो बैठी है दुआरिया पर, हाँ? ना जानी कवन विपत करे पड़ जाता, जवन मेरे बोला था राम जाने हार्ट अटैक आ जाए, माने ही मर जाए। रोकिया दोकिया भतरा काटा, अब ये है। अरे हमारे जीजी, अरे ये मोरी मैया, गजब होइ गया दादा, ई गजब होइ गया दादा, तू बर्बाद होइ गई, लूट गई हमारे जीजी, क्या तुम नाई रह गई रे मोरी मैया। अरे जीजी हो, जीजी तू कत्थुम नाई रह गऊ दादा, हमार जीजी तू लूट गऊ, बर्बाद होइ गऊ जीजी हो, तू अनार्थ होइ गऊ। अरे दादा हो, अब का हम कही जीजी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। ये भतरा काटा गोरहर का, तोहरे भवानी माई धराया, तोहरे पगला आई गहू, हाँ? अरे जवन बतिया हो साफ सुथरा बताओ, हमरा गुस्सा ना चढ़ा, बताए देत हई। माई नहीं के नौटंकी रची है, हाँ? नौटंकी रचत है। बता का भरे, हाँ? भतार काटा, ये हमारी जीव जात है दादा, का होइ गया? अरे कहाँ तक मार हाथ रहा का, और ये साड़ बड़ा लील गा माई, बताई, हाँ फटा बतावत है। अरे ये हमारे जीजी, हम कुछ नाई कह सकी दीदी। अरे हमार ददाई, हम कुछ तुम्हें समझाई बताए नाई पाइब। हमरा शक्ति नाई है दादा, शक्तिया कुल जरे गए देखत है। हे भतरा काटा जुल्फिया गोरहर का, हाँ? का बतिया गोल गोल घुमावत है रे माई नहीं के, यहाँ साफ सुथरा बता नहीं पाता का है ये, का ना है ये। जाने भगवान अब ये इटको हवा फेंक के मारे तोहर बारह मंड छितरा जाई भतरा काटा उनके, हाँ? हमारे एकदम हार्ट अटैक आए वाला बा दादा, दिल काबू में नाई है, का होई गया, का होई गया। अरे कौनो बात होई गया, केहू कुहा बताओ रे माई। अगर अब की जाने भगवान सही तरीके से पूछब ना बताए ना, ऊ थप्पड़ जड़ब के अन्हराई जाए, ऊ बताए देत हई, हाँ। अरे ये हमारा जीजी, तू बर्बाद होइ गऊ दादा, जैसे एक औरत के आदमिया नाई रहथिन, त ऊ विधवा होइ जाथिन, वैसे हमारा जीजी तू एक तरीका से विधवा होइ गऊ दादा। अरे हमारे जीजी, हम कुछ बताए नाई साकित रे मोरी मैया। अरे भतरा काटी, तोसे का कहली है रे? का विधवा धक बात करत है ये भतरा काटी? सही सही बतिया बताओ रे, हमार जियरा बैठत जाता है दादा। हाँ? बता रे माई, का होइ गए कि दू चार लात दी, अब छितरा जाबू, बताए देते हैं। फिर बोले तोहरा उ न शक्ति हो जाई है, कारण कतरा तो मरनी करना पड़ गए हैं, जन बैठ के कारण गावत है। अरे हमारे जीजी, अब काहे कौनो फायदा नाई, हमारे जीजी तुमसे बतावे कौनो फायदा नाई है। हाँ, नाई जन भतरा काटा बहुत चटकना लगा कि तुहार जौन नौटंकी नाटक है ना, कुल झर जाई। अगर अब के नाई बताऊ है, तब बताओ के पता नहीं भाई ऐसे भतरा काटो नहीं क्या, खाली जीव अजित करे आई हैं। सुकून से बैठी तो कहूँ बैठे ना आई थी हम आई लोग, हाँ, कि सुकून से बैठ के मर मिट जाए बड़की जीजी, हाँ। अरे ये हमारे जीजी, तोहार कुल मुँह झिनकुआ तोहार कुल ददई, कुल बर्बाद होइ गयो जिज्जी। ना जानी केतना बोरा क बोरा कुल रहिया मिली हमारे जिज्जी। हम कहन ददई का हो बोरा के बोरा, तीन तीन चार चार बोरा मेहरारू लड़का जिज्जी लइ लइ जात हइन। आइन ददई देखा थे तोहरे पेड़वा के तरे कुल मेहरारुआ भिड़ी रही हमारे जिज्जी, बीनत है जा हमारे जिज्जी। का का सपना देखे रहो कि महुआ बेच के झुलनी लियब, नथिया लियब हमारे जिज्जी, बर्बाद होइ गयो जिज्जी, लूट गई हमारे जिज्जी। भतरा काटो नहीं के, इहे बतिया करे के लिए दादा, हाय विधवा होइ गइन, फलनवा होइ गइन, ढकनवा होइ गइन, एतना तू हम्मे जरायो दादा, हमार हार्ट अटैक आवे वाला रहा, अब्बा बड़की जिज्जी कब चल जाती, उनके चार ठे लड़के बच्चे रहिन, मर्द रहिन, कुल अनाथ होइ जाती हैं। एतना तोहरे बल बलहट घेर रहे, बाकी सही सुथरा नाहीं बता पावत हो। इहे जो जरत है राम जाने कि तुहन मुंगरिया ढारी, हाँ। अरे महुआ ले जाई कि हमार जनवा ले जाई दादा, जवन में के कहू कि विधवा पिधवा हमारे ऐसे दियरा धुक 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 करत रहा दादा। हाँ, आज बचाए देहन, सजवा तक तू नाहीं बचबू। ए हमारे जिज्जी, अब चलबू कि हम्मे डांटबू? हमरे डांटे से अच्छा है ना हमारे जिज्जी कि चलो देखिया कौन कौन माई लोग हैं, चलो। चल, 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 देखी कवन भतार काटी केतना हिम्मत कि बड़की जिज्जी के महुआ के पेड़ तरे महुआ बीनत है। आज उनका सबका नाम मांगे के बार नोच के धई देहन, तहसील फलाने के बिटिया मेहरारू पतोह नाई। ए बहिनी लोग, जल्दी जल्दी बीन लो ना, तो बड़की जिज्जी आ जइहैं ना, तो राम जाने मांगे के बार नोच नोच अब खा ढरिया बताए देत है। ए भतार काटा लोग, हाँ, छिनारे के बिटिया लोला लाल का नानी लोग। ए तोहरा सबका भतारे के पेड़ रहा, जौन महुआ बीन बीन लेके जात है लोला लाल का नानी लोग, हाँ? तोहर भतारी महुआ के पेड़वा लगाए रहा, जवन बीन के लेके जात है। का के जाने भगवान, ना अब कम्मा एक बार उखार उखार मारन, तो सिर्फ फलाने के पतोह है नहीं। हाँ? हो देखा दादा, माई लोग के एतना नाई डर है कि मने हाँ, केहू कर महुआ हुआ पूछे जाचे नाई है, हैं? आज दादा बोरा के बोरा एकदम बीन बीन भेजवावत है, हैं? आज का बीने नाई है, एकदम हमरे जीव के आफत का ढारी है, हैं? हऊ कौन रे बिचवा, मेरे बिचवा तो जानी पहचानी मेहरारू लागत है, हैं? करे लड़की बता कौन है, पता कर, इज्जत पानी धुआ धाक धई दी।